जा रे, घसिए काट लौती। हम ना जाबो अब। हाँ? हम ना जाबो। मिलान दास के घर आए हो? हाँ भैया, यह घर आओ, आओ बैठो बाबू, हट रे बाहर किनारे चल। आओ तू यहाँ बैठो। अरे हम तोहरे के यहाँ सुने है, तू लड़का सुधियान है ब्याहे खातिर। हाँ, हाँ, वह लड़का हो। यही हुआ? हाँ भाई। अच्छा। तो करबे सदिया भैया? सदिया करबो? हाँ। तब का? चलो, ही लागे मंदिर में करवा दी तो। अरे ना, अरे सार, यही में नाई धाधा जात है। तू चुप रहो, ओकरे बात ही ना जा। तो का भव भैया, बियाह तो हम करबे करब। हाँ, तो बियाह करे के है। दरअसल बात ऐसा है कि तू लड़की मतलब बियाह साथ ठाने रहा मेरा। हाँ, हाँ। तो वो लड़कवा नकद्दर निकल गवा। नकद्दर निकल गवा? बहुत बेवड़ा रहा, बहुत बेवड़ा रहा। यही सब करे के करबे नहीं। हमरे लड़का मइया तू रत्ती भर कमी न पइबो। तू ऐसे दिया लइके हेरबो, यही में लड़का न पइबो। हाँ, बात तो ठीक है। हाँ, तो जौन उनसे तय तमाम रहा, उतना भैया दे पावा जी। एक गाड़ी ठीक है, रहा, कोनो बात नहीं। 2 लाख रुपया, एक सीकड़, एक अंगूठी। हाँ, तब ठीक है भैया, कोनो दिक्कत ना है। यही पर भैया तय तमाम समझित है। पानी वानी पीबो? हाँ, पनिया ना, पिया ना। हाँ? पानी वानी का? अबही वहीं रुका रहे, चौराहा देखे ना है। रुका ना रहे होटल पर। मतलब ये ताड़त रहे कि आवत है सर? ना, ताड़त ना गए रहा, तनी भरू बिस्कुट लावे। अच्छा। हाँ, तो वो है। तब ठीक है, जब पी के आए होटल तब का पानी तो पीबो? भैया, यही महीनों 25 तारीख के है, यानी दिया कि एंगेजमेंट हो? हाँ, एंगेजमेंट हो, 25 तारीख के है। तो ठान दियो, हमें तो भाई कोनो दिक्कत ना है, तू चाहे कालिन बुला लियो, हम चला आई बस दोनों मिला। नहीं, 25 क्या हो, कालिन कहाँ पार करबो? सब व्यवस्था करे के पड़ी वैसे। ठीक है, ठीक है, ठीक है भैया, तब चलो, अब हम आपन यहाँ व्यवस्था करवाई। हाँ, ठीक है। हाँ, जाओ। 25 का आया हो? जाओ, जाओ भैया, जाओ। देखो सार, अरे कही थे कि हम सोचे ना रहे कि मेरे क्यों आई जाई। अब तू ही बैठो और जाई मिठाई लेके आई, और जौन सब ताना मारा रहे कि इनके लड़का के शादी ना हुआ था, अब मुँह पर तमाचा मारा। जाई थे लेके आई, कई घर हुई है? जौन 98, 99 ऐसा हुई है। 100 घर के ले आई थे मिठाई, 100 घर के लिए। ठीक है, ठीक है, ठीक। अब तू चला जाए हुआँ। हाँ, ठीक। भैया, एक पाव मिठाई दो, बियाह तय हो गवा है, 100 घर बांटे का है। हाँ, एक पाव दे दो, हो ही जाए एक पाव में। तौल दो भैया। पाव में होई हो? हो ही जाई। अरे, फोर फोर के बांट दिया, का करे? कै रुपया बा भैया? 135 रुपया। हेलो। हेलो चाची, मिठाई खाओ, हमरे गोबरा के शादी तय होइ गवा है। और खुश रहो। अच्छा, अच्छा। हेलो, आधे लड़कों का दे दी। हेलो भैया, तुहू खाओ। ये भैया, लड्डू खाओ। हेलो, हेलो। हेलो चाची, तुहू खाई लियो। और क्या है इसे घरा? हाँ, अंदरवा है, पतोहिया है। अच्छा, अच्छा। नहीं तो वह अंदर ही वह जाई था वहीं, वह दे गमो में बांट दी और बिगाड़ू हियाँ दे आई। जा, जा, बांट। हाँ। बिगाड़ू। हाँ भैया। अरे का करत हो? यह बैठा रहन हो भैया, हाँ। अब आयन है गहना बजारे। अच्छा, अच्छा। का हो तो हलिया? हलिया का कहे, आज बहुत खुशी की बात है। का भयो? हेलो, पहले मुंह मीठा करो भैया। लड्डू या तो खाबे करब भाई, पियासो लाग रहा। तीन ठो, अबे गाँव में और बात। अरे तो एक हम खा लेबे, एक लड़कवा और दुल्हन एक दे दिया बे। हाँ। हाँ। चलो तो ठीक। किया कै ब्याह तय कैलियो? अरे हमरे गोबरा का है, जौने के सभे छिछियावत रहे गाँव भर मिलकर। अच्छा। जौने नीक घरे शादी भवा कि सबके मुंह पर तमाचा लाग गवा। कौने गाँव तय की हो भैया? अरे भैया, गाँव का खुरमा जुआत। अच्छा। हाँ, जहाँ सदिया तय भय ना, दू दू चक्कर के प्रधान, भट्ठा मालिक और दुनिया तमाम प्रकार के एजेंसी चलत, हम बदियम पता लगाए हैं। ठोस मनई है नहीं? अरे, अब बहुत ठोस आदमी है। अब भैया, जो में सब उकरे रहे ना। अच्छा, परिवार ठीक ठाक है हो? बहुत बढ़िया परिवार है, कोनो दिक्कत ना है। हाँ। और का? अच्छा। और हमरे लड़कम कोनो कमी नाई है भाई। लड़कम तो तोहरे नाई कमी। तब? कुछ कमी नाई। इलाहाबाद पढ़ल रहा, ओकरे बाद जौन है ना दारू ना शराब, लेकिन झूठा गांव भर गंधुआए रहे, रंडुआ रंडुआ कह के चिढ़ावत। अरे हरामी हो। तब? हमसे कोनो बात सुने वाता? कब्बो तुहसे भाई ना सुन, तब? तोरे ऊपर विश्वास है। ई सब काम हम नाई करी थे भाई। तो एंगेजमेंट हम चलाई थे 25 के, परसों ही तो। अच्छा, तो समधी का नौवा है हो? समधी के नौवा? अरे है, बतावर रहे, जोखन। जोखन नाव है? हाँ, जोखन नाव है। जोखन, खुरमा जुअत। खुरमा जुअत। अच्छा, अच्छा, तो हमार रिश्तेदारी है बतासा नगर, बाहर हमार आवाजाही रहत है। तो तनी तुहू पता कैली हो ऊंच नीच, तो हमें बतायो। कौन दिक्कत है कि ना? अब ये बीच में हम जाब नाई भाई। नहीं जाबो? बहुत परेशानी है, पेट्रोल डाले के पैसा नाहीं मोटरसाइकिल में रहत है। हाँ भाई, वो तो जानते हैं, थोड़ा दिक्कत तो है ही है। दिक्कत है, बहुत दिक्कत है। दर दवाई में बाझा रहित है। वही बीच में तहार गाभिन भैंस मर गए। वो है कुल परेशानी रहत। टूट गए। अब कहूँ आवे जाए के होत है, तब के तो गोहूँ धान बेचो, तब 100, 200, 500 मिलत है, साग सब्जी वही चलत है, हुआँ जाओ तो 200-300 रुपये खर्चा डीजल पेट्रोल के, बताई भैया। चलो ठीक है ना, तो जाई और बाँट दी। अच्छा। और ओकरे बाद ही परसों यहाँ जाने रहे। जोखन नौवा है ना? हाँ, हाँ, हाँ। बतासा नगर, वो खुरमा जो। खुरमा जो है। अच्छा। ठीक है, जाओ। कहो, कौन ऐसन धाँधा रहा कि आवा जुरते सार तई कै लिहिस पट दे। औ होतनी दूर से आवा। ई लड्डू तो खाब नाई अब। एक ठो टेंशन मिलान दसवा पालि के हमरे जीव का। पैसो कौड़ी कमजोरी है। अब कितो गोहूँ हूँ बेची और पेट्रोल डाली, तब हुआँ भर हम पहुँच पाई। बड़ी खटका है। होसे बड़ा एक लड़िका हमार घूमत है, बियाह शादी नाई कइ पाइत है, और हमसे, और हमरे लड़का चलो खाइ लियो। एक झापड़ मारा, भाग जाओ सारे से। खाना मिल गया था तुम्हें? बिलान दसो लड़का गोबरा के शादी तय होइ गए। बड़कना वैसे घूमत है हमरे, खाना मिल गया था हमें, जाओ खाओ सो सार। हरामी साले हो, तनी भर इन्हें चिंता खटका नाई है। सुन पान है जब से बुढ़चोदी पानी पे एक जीव नाई कहत है। कौनो ले जाई 50 किलो गोहूँ बेची और पेट्रोल डाली। और सुबेरन तो जब तक शादी बगदाए ना दियाब, जब तक खाना अब नाई खाब। पक्का बात है। पैदल खेचत खेचत जान निकरि गवा। अब इतने मेहनत पर अगर कामयाबी ना पहुँची अपने, तो बेकार हमरे जिए साला। हे भैया, पेट्रोल है हो? तो आधा किलो डालो तो। ई मेहनत के पैसा दसवा, गोहूँ बेचा है 50 किलो। ऐसे इमरजेंसी काम पड़ि गए ना, एक जगह जाए। हाँ भैया। तो कै पैसा हो भैया? 60 रुपये। अरे 10 किलो तो ही ले लिया बाबू। इतना महंगाई पेट्रोल का है हो। तब? निकालो का भैया। चलो भैया, पैसा ले लो। जाए भैया, लौटो हुक है। काव कहि के फड़काई। अनजब्बे गाँव जाए है, ऐसा न हो सारे मार बैठे हो, कौनो बात अड़बाकुल कही तो। मरिहैं तो ठीक है, एक तमाचा, दुई तमाचा सहि ले, मगर शादी तो नाही होए दिया। चाहे कोट करम होइ जाए। बताओ, हमरे जियत जिंदगी और बिलान दास के लड़के के शादी होइ जाए, हमार लड़का वैसे बैठा रहे। बताओ यार, आए सारे मगर तनिक भर हम नाहीं जान पाए, नाहीं हम रस्तों में भड़काए देत, इतना दूर जाए, हमें कवन काम रहा भाई? भैया, जोखन का घर यही हो? हाँ, यही घर हो। एक ठो भैंस तो ध्यान नहीं तोहरे भैया, गाभिन। हमरे? हाँ। भैंसिया तो बिकाए गए हमार, बेच दिहन हम। बैठो। बिकाए गए? हाँ। कहिया भैया? तो कहिए नहीं बेचे ना, 2-3 दिन होइ गए बेचे। बहुत दूर से आई थे तो सौ है भैंस सुन के। नहीं तो भैंसिया बेच देन, बिटिया के शादी ठाने रहे ना, तो बेच दिहन भैंसिया। हाँ, तो भाई शादी ब्याह में तो रुपया खर्च ज्यादा रहत है। हाँ, रुपया खर्च रहता है, तो बेच दिहन, हम कहेन बेच दी। गाय ही, गाय लिए को तो ले लियो। गाय नहीं चाहिए भैया, गैया बेच के आए हैं, भैंस चाहत है। अच्छा। तब कौने गाँव बिटिया के सदिया करत हो भैया? बिटिया के? दिन बैठे पुरवा। अरे दिन बैठे पुरवा? हाँ, वही दिन बैठे पुरवा हो। तो वहीं तो हम रहित है हो। वही गाँव में रहत हो? वही गाँव में रहित है भैया, केकरे यहाँ तई के हो? बिलान दास के यहाँ। बिलान दास के यहाँ? तब? होके तो अच्छा खासा सब पूरा हम जानित है, पूरा स्थिति जानित है भैया, गाँव में बगलिया तो घर है। हाँ, का जानित हो? मगर गयो तो हम देखे नाहीं भाई तोहरे सबका। नाहीं तो गए देख के चला है ना। अच्छा। तमाम होइ गवा है। अच्छा। हाँ। करे लायक रहा नाहीं दोस्तवा। काहे? खेती बारी कम है ओकरे। सही में? हाँ, 1.25 बीघा है कुल। तो का भाई, लड़कवा ठीक है? तो अपना दरुइयो बहुत पियत है। तो बिलान दसवा से का करे के, लड़कवा से करे के, बिलान दसवा से? अरे तब जेके जस बाप, जेके जस पूत। नहीं, देखन तो ठीक ठाक देखात रहे। अब वो पियत है तो लड़को पी गई। अरे वो तो देखा जाई। चाल चलन ठीक नाहीं है सारन के। तब का करा जाए? देखेन लड़कवा ठीक देखा ना तो तय कइ लिहन। अरे कुल कई कमी है भैया उनके कुल मा। का कमी है? अब भाई रिश्तेदारी तोहार लाग है, हम कौनो बात बताई दी, जाके जनाई दियो तो हमरे जीव का बवाल करिहैं कुल। तोहरे जीव का कौन बवाल है, जब बतइबे ना करब हम तब। आज सुबेरवा के बात बताई थे तुसे। का? लड़कवा गए रहा जौन है झाड़े फिरे सुबेरवा। हाँ। और मिर्गी ओकरे ढेर दिन से आवत है। मिर्गी आवत है? मिर्गी आवत है। बस? चाहे जहाँ से चक्के आ जात है। हाँ। हाँ, अब गाड़ी घोड़ा देबो तू जरूर। हाँ, तो गाड़ी घोड़ा चलावत मा, अब कहूँ रस्ता पैड़ा मा आई जाए मिर्गी, गिरी मर जाई, सब लोग मिल जाई तोहार देन लेन। अरे वो तो है ही है। अब वही आज सुबह के बात बताई थे, गवा रहा झाड़े फिरे, अब वही आए गवा मिर्गिया, दे छटपट छटपट निकुना भुकुना सब काट डाले। हाँ। अब गाँव मसला, हाँ। दौरा आयन बिलान दसवा बतायन, जूता चप्पल लेके गवा सुहाइसी, अच्छा। तब वो नाहीं होसान, खटिया मंगाइसी घर से, लाद के तब लावा है घरे। हाँ। हाँ, आज सुबेरे के बात बताई थे। अच्छा। हाँ। तब तो नाहीं करे लायक है यार। देखा आए हैं। अब आगे तोहर मर्जी भैया, मगर ई बात बतायो ना होते कि तोहरे गाँव का आए रहा भैंस पड़िया हेरे, उ नहीं जनाए गए हैं। नहीं, ना बतइबे यार। हम गरीब मनई सारे जियब दुश्वार कइ देहें भैया हमार। ओ भैया, तू वही गाँव में रहत हो? वही गाँव में रही था चाचा, बिल्कुल बगलिए घर है। गए रहा तो आना थे, दारू पी पी गए रहा, मिर्गी आवे, दारू बने, दारू बनावे, सारे पिए। अब बताओ, बिटिया की जिंदगी दारू में हो जाए, नहीं हो जाए? कौन बात हो? अब समझाओ नहीं का। का करके गए रहा? दारू पी पी गए रहा, भांग खाए रहे। अरे तो हम का जानी कि हम मेरे पे गए रहन, देखेन ठीक ठाक लड़का, तब तई तमाम कही। हम झूठ बोले कुछ मिल जाए चाचा हो। दारू पियत है, पता लागी काल दरुइयो बनत है ओकरे हियाँ। जब पूरा गौवा गौवा दारू बनावत है, पियत है, तो तू सब नहीं देख पा रहा, अगली बगली नहीं। अरे हमरे मनई होई कब दारू मुँह क्या नहीं लगाए। भले गरीब है। लेकिन अब गौवा में तो सोंगा सांगा तो होबे करबो। अरे गरीब हन चाचा, मगर दारू शराब के किनारे नहीं जाइत है, और जौन है मजूरी कइ के खाए लिया, मगर बहुत इज्जत से रहित है। अरे अब दारू जहाँ बनत है तहाँ मजूरी कहाँ रह गई यार? चोरी करत होबो गाँव में नहीं, वही बोल रहे सब, कितने नाटक बतावत हो। नाही, चोरी चंडाले हमरे नाही करी। नाही, जहाँ दारू बनी तहाँ चोरी चमरई छिनरई ना रही। बनत नाही है, बपो पितो पियत हैं। अरे भैया, गौवा एक बार बात पियत हैं, गौवा में नाही बनत है, वही तो देख के गए रहन। बगलिया पूरा भाई, यही कहा था कि वो पियत है, वो दारू बनौतो है, मिर्गियो आवत है, कौन मिर्गियो रह गया? तब नाही करा जाए वहाँ बिहावा। कै जने गए? तीन जने गए रहे। हाँ, तीन टिकट महा बिकट, चार चौपटा ना। नास। उ नास है भवा। अबहीं का नास भवा है? अगर होइ जाए तो आउ नास होई, रोए ना वराई जीवन भर। तब नाही करा जाए रहा जो। मोबाइलिया ला रे, कहाँ गए ला? उनका फोन करी हिला के। तो भैया, तू भैंसिया को हम बताए दो, उस गाँव पर गाँव हो ले ली। अब भैंसिया दूध वाली भैंस लेवो, माठा वाली आप कटवाए। अरे बियान हो चाहे गाभिन हो, कुल ले लियो। तो ठीक है, तो ये गाँव में करेंगे, हम क्या जाके का हो? मोबाइलिया मांगत? अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। जाओ, दिखाई दियो कनिक राम वाली भैंसिया। ठीक है, अब दिखा दी था हम, अब वहाँ कैंसिल कर दी था, मैं बिहावे ना करा जी। करो चाहे ना करो। जाई हम अपने देख ली, कनिक राम नौवा है। हाँ। गाभिनी बियान ही। अरे वो धनवा रहती भैया हरदम, गाभिनो रहती लगतो ही, ओ, ऊंचो रहती। वो कुरिया भैंसी मन ले लेते हैं भैया। हाँ। जाओ तब देख लो। तब जाए थे भैया ना। जय राम भैया, हाथ जोड़ी, हमार कौनो बात ना बतायो। नहीं, नहीं, तोहार कुछ ना बतायो। दुश्वार कइ दी हमार। नहीं, नहीं, कुछ ना बतायो। 5-6 साल से सार हेरत रहा, कौनो मेर तय तमाम भवा, तो यहू कही सार गवा चापर कहे हवा। नमवा तोहार काव है? नौवा हमार भैया ना बताई, हम नाव। अरे बताई दियो नमवा। नहीं भैया। काहे? अरे बताई दियो नमवा यार। हम नाव ना बताई भैया। नाव का बताए हैं, रंग रूप देखे रहा, लंबा चौड़ा है, वैसे पातर पातर पैंट बुशर्ट पहनत है, गमछा कटे में टांगे रहा है, कलरिया जाने रहा, ये जाने रहा। कौनो बात ना बताओ, कह दियो गाँव गया ना, पता निकरा है सब बात। अरे तो नमवा तो बताई दियो। नाही भाई, नाव ना बताई हम। चलित है, जय राम भैया। जय राम, जय राम। पनिया वानी ना पियो, गर्मी मौसम का भला बा। अब्बे होटले पी लिया भो। अब करें सार बियाह। ए, ई तो रिश्तेदार के फोन आई गवा। हेलो। हाँ, बिलांदर। हाँ रिश्तेदार, और का हाल चाल है? हाल चाल तो सब ठीक है। ये बताओ, तू लड़कवा के सदिया झूठ बोल के तू हमसे करत हो? नाहीं, झूठ बोल के का करे? अब कलिहाँ आइत है भैया ना, तैयारी बनाई लिहन। नहीं, कलिहाँ ना हो, कलिहाँ अइबो तो मारा जाबो, एका बताए देते है। लड़कवा के तोहरे मिर्गी आवत है। कौन सार बेटी चोद कहिस कि लड़को के हमरे मिर्गी आवत है हो? नहीं, हम जान पाए तोहरे लड़को के मिर्गी आवत है। और तू यार झूठ बोल के शादी करवाइबो? अरे हम मुँहमा जेकरे मूत मारब कहिन होइहैं, तू हमें एक चक्कर बताई तो दियो। नहीं, हम नहीं, हम जान पाए नहीं, तुम जाने रहो। अब आज जो कहूँ तो मारा जाबो, एका बताए दे, झूठ बोल के तू बियाह तय किया है। अरे भैया, विश्वास करो, हमें लड़का के मिर्गी ना आवत है यार, गाँव गढ़ी वाले जनते हो, सारे हरामी होत हैं। हम ओका नहीं जानते, तोरे के हम बियाह ना करबे, तो ना जाने रहे। सुनो, हम बताइत है, क्या कहा है? हाँ? क्या कहा है हो? ओका जान के का करबो? अरे, अब जानब जरूरी है भाई, बताई दियो, कहूँ तुसे हम जैसे कहे को थोड़ी एक बार दोबारा पूछवल करे। हाँ, तो हमरे के देखाए ना पड़े, ओका बताई दी। ठीक है, ठीक है, लेकिन क्या कहा है, एका तो बतइबो। नमो तो नहीं जानी थे, नमो ना बतइबे की नहीं, लेकिन ये जानी थे कि करिया करिया है, भाई, भाई, भाई खरीदा है लड़कियाँ। अच्छा, अब गड़िया कौन लिहा रहे? हाँ। गड़िया प्लाटिना लिहा रहा, पुरान पुराने टुटाई फुटाई। और बुसटिया कौने रंग का रहा? बुसटिया लाल लाल पहिरे रहा, पैंटवा करिया रहा, अंगोछा रखे रहा उज्जर, और बालों खूब करिया है। अच्छा, चलो ठीक है, रखो तो बताइत है। हाँ, देखाए ना पड़े हमरे के, का बताए। अरे भैया, आप यही में ना कहो, बेइज्जत करो, रखो यार। हाँ, नहीं तो मारत ना कि अघाए जाबो। सार उहै बिगड़ुआ हुए, पूरा हुलिया बिगड़ुआ के बताइन ही। जाइत है उनके सार के मुँह मा मूतित है, उन्हें होबे करा और क्यों हो ही नहीं सकत है। हे डॉक्टर साहब। हाँ भैया। हमरे पड़उआ बुखार चढ़ाए थे, दवाई दे दे तो चार खुराक दसवा। बस, दे दियो तो। आओ, आओ। और नीक दवाई दियो कि जुरते आराम हो जाए। दवाई नंबर एक रही यार। का भैया, का है? बिगड़ऊ, मने तुहें हमहीं मिले ना बर्बाद करे के, हाँ? का भा? मने सार हमें लड़को के सदिया तय भव विश्वास करके तुहें कहीं एंगेजमेंट मा चले खो कलिहे जाए रहा, तू सार गयो भड़काया आयो। अरे हम तैयार हन भैया, कपड़ा उपड़ा प्रेस कराए हो। ओमा मूत मारब सार, वही हमें फोन करके बताइस कि तू बताया हो कि लड़कवा के मिर्गी आवत। अरे कसम खाई ली भाई, हमारी कुल कौन गरज है उतना दूर जाए? खाई लेबो। ये बताओ, हमरे पास एक तो पैसा कमजोरी है शायद, भैंस मरि के गाभिन, पड़वा के तबीयत खराब रहा, त हम कहाँ रुपया पाई भाई, 100-200 के पेट्रोल डाल के जाई, हुआँ जौन है जनावे। सार सुनबो, बतावर रहा कि भंगार भंगार पनाटीना रहा, लाल कलर के बुशर्ट यह देखो पहिरे हो, अंगोछा धरे रहा, काला काला आदमी है। अरे बजारी गया ना, यक्के कपड़ा है, तब कौन कपड़ा पहिरी ली हम? जब दिन बैठे पुरवा बताइस और करिया बताइस, तो करिया पूरे गाँव में तू ही हो, तो अच्छा, भैया ये बताओ कि करिया हो दोख है? दोख हम करिया हैं तो तोहरे लोग का बोली मारे खोई गया यार। करिया हो दोख ना है, लेकिन बताई जब गौवा भर में तू ही करिया हो, तो तू ही तो मान भाई। अच्छा, हमरे ऊपर तुम्हें विश्वास है कि बिगाड़ू काम करी है? अरे विश्वास है कि फुल विश्वास है सार, तू ही भड़काए का आयो है। अरे कसम खाई ली गंगा ने, जवन कसम कहो, जवन कसम खाई ली कहो, पड़वो कसम खाई ली मर जाए भाई, ये सब काम हम नाई केहन है। पड़वा तो तोहरे यहाँ मरी जाते, दूध नाई पियावत हो। अरे तब बेचे के पियाई भाई। हरामी। तोहरे किरवा पर ही सार, जौन में तू भड़काए कह का आयो। देखो बिलान दास, तोहार शक गलत है भाई, ये सब काम हम नाई करबे, जीवन में नाई सब काम किहन है भैया। मने कोई बिटिया बेटो के शादी अगर लगाए ना पाओ तो ओका तोड़ा जात है। हाँ, इतना समझदार तो तू है ही हो। हरामी साले नहीं का, तू ही भड़काए का आयो है, हमारा कहते निकाल के चप्पल, 20 चप्पल मारी। अब गरीब हम चाहे जौन कह लियो भाई। गरीब हो, गरीब हो। जब कसम खाए के उतारो हन तब्बो तू नहीं विश्वास करत हो, तो अब चाहे जौन कहो भैया। हमरे घरे भैया ना दिखाई पड़े। आज तारीख से हमार तहार नेवता हकारी सब कुछ संबंध खत्म। और तोहरे एक ठो लड़का है, जवान होए दियो, शादी हो जाए तब देखो। नहीं होए दियो। अरे हम हो खूब हुड़ुरुआ करब, जैसे करे हो सब वैसे करब। बगैर मतलब के दाग लगाए गवा। दिहो भैया दवैया। आओ, आओ, दवैया दे था यार। हाँ, बांध दियो, बांध दियो, तो चाय पिए कुल्ला। हाँ। बताओ, बिलान दसवा हतना लम्बा कलंक हमरे ऊपर लगाए दिहिस, का करी अब हम?